अरे लुटावन भइया, ई आज बहिरू काका कइसे सुबेरवे सुबेरवे आइके यहीं बैठा हैं दुकनिया पे? के जाने पतोहिया मार के भगाए दिए हुए सुबेरे सुबेरे इन्हें। बहिरू बाबा, ये बहिरू बाबा, ई बहिरस बतवाब और थरियस मूड़ पीटब, यक्के समझो। माजो, का माजो? देखत हो लुटावन भइया, कहित है का और सुनत है का ई बहिरा। अरे बहिरू, कहित है धनवा लुअट गए, धनवा लुअट गए। काव, काव कहत हो? प्रधनवा भाग गए? बहुत बढ़िया भय सार भाग गए, नाय तो गउँवा में आवत तो मारे करावत। बहिरू सरऊ, सुनाई पड़त तो बदरे में लात मरत्यो। कुछ कहा हो पतलू भइया? हाँ, हाँ, कहा हन, कहा हन, मरि जाओ जल्दी से, पूड़ी खाई हम। बहिरी बहिरा नहीं ते, सरऊ कान कहाँ सुबेरे सुबेरे भेंट होइ जात है, मूड खराब होइ जात है। अरे का बताई लुटावन भइया, आज रतिया केतना तेज आन्ही तूफान उठा रहा, और छते कुल कपड़वा हमार झुरात रहा, उ तो शुक्र करो कि मेहररुआ जाग गई। काव, मेहररुआ भाग गई? केकर भाग गई पतलू भइया? तोहरे बूढ़े के जय होए, तहार मेहररुआ भाग जाए। हे बहिरू बाबा हे, हउआ गोलकी काकी आवे थिन। अरे कहाँ भइया, कहाँ आवे थिन? देखियो लुटावन भइया, देखियो, जब कउनो मेहरारू के बात होई तो इन्हें सुनाई दिए लागत है, और जब कउनो दूसर बात केहू कुछ कहे तो नाई सुनाई दियत है इन्हें। अरे हमार दादा, तुहे चीनी लावे भेजे रहन कि यहाँ बतकही छाटे खत्ती भेजे रहन? हैं? बताओ, 2 घंटा होई गे घर से निकले और तुहे चीनी लावे भेजे हन और तू यहाँ आए के गप्पे मारे लाग्यो। अरे बच्चा, हइहे पतलुआ हम्मे यहीं रोक के बैठाए लिहिस, कहत है, "बैठो बाबा, बैठो।" हे बुढ़ऊ हे, अब एक बात तू जान लियो, बता दीत है, बहुत हद होई गए। मने हम तुहे रोके हन कि तू हम्मे रोक के बैठाया हो? हैं? यह दुकनिया पे जितना कुल मेहरारू सामान लिए आवे थिन, वनसे रोक रोक तू बतवात हो, और नहीं गोलकी भौजी के बारे में बतवात हो तू, वनही के बुराई बतवात हो, और हम्मे फंसावत हो झूठो। भगवान कसम, अब यह बूढ़े के ऊपर हमार देह भर जरि गए। तू बहुत नीक हो, तू बहुत नीक हो बुढ़ऊ, मुँह में दांत नाई है, पेट में आंत नाई है, और तू बहुत नीक हो, हमरे बारे में बुराई बतवावत हो, हैं? मने 2 घंटा होई गए तुहे चीनी लावे भेजे रहन, और तू आई के यहाँ गप सड़ाका मारत हो बैठ के, हैं? देहिया में कौनो चिंता उंता रहत है कि नाई रहत है? सही बात है, जैसा आदमी बुढ़ावे वैसा अक्किल कट जाला। अरे नाही बच्चा नाही, हमारे हैं चिनिये आने, लेकिन हई पतलुआ जब देख लिहिस तो कहत है, "बैठो बाबा बैठो, थोड़ी देर बैठ के जाओ।" हाँ बहिरू बाबा, सही तो कहत हो, पतलुए तो तुहें रोक के बैठाए रहा, कहत रहा कि बैठो बाबा बैठो, कहो हाल चाल का है। देखियो, देखियो गोलकी भौजी, सच्चाई के जमाना हइये नाई है। अबहीं तक बुढ़ऊ जितना मेहरारू आवत रहिन, वन्हन से रुक रुक के बतवात रहे, तब नाही। अब हम जौन सच्चाई रहा वो बताए दिहन, तो आज हम ही बुरा होई गेन। बताओ, सच्चाई के जमानवे नहीं रह गए। जाइत है बाऊ, हम तो घरे जाइत है। ई जहाँ पतलुआ रही, वहाँ बैठे लायक नाई है। मार कराई दियला, झूठो मार कराई दी, झगड़ा कराई दी, इहे एकर काम होए। अब हम जाइत है घरे, अब नाई बैठब यहाँ। हे बाऊ, चिनिया हमें दे दियो, हमहू चली घरे। घरा बहुत काम है अभी हमें।